हे कलानाथ के नैनी, हम्मे खाना देहे के बाद तू महरवा प का आइ बैठ के तीता बूधन बनी हो, हैं? यहर आओ, यहर आओ इज्जत से। अरे कुछ कम रहा तो मांग लिहे होते हो हमसे। ई बतिया सराफत से तो कही जाए सकत है। ई नकटई करब जरूरी बा बिना मतलब के चार मनइन के बीचे में, हैं? कम बेसी के बात छोड़ दे, वही लगा रे तू। अगर आज के बाद खाना में कबो हमें बार मिल गए ना, तो तोहें सजनी से गजनी बनाए देब, हचाक देनी। कुल बार छोल के भुइमा गिरा देब, तोहार का बताए देत बा। ई बरवा हमरे खाना में डारे खत्ती तू रखावत हियो, हाँ? बताओ हमें का? काहे मने भगवान तोहे दुइ ठो आँख दे बाटे तो 100 पीस खत्ती राखे है? देख नाहीं पौते बार है कि का परा है खाना में। फालतू बात कही न किहो पाड़े। अगर हम सराफत से पेश आइत है तो का हमार कमजोरी न समझो, बताए देइत है। चले है गाँव भरे के मेहररुअन के सामने हमें उल्टा सीधा बोले का। अबहीं तोहार कुछ भुलान नाहीं हन। अगर हम संतुआ के बैठ बाटेन तो का हमार मजबूरी न समझो। लागत है तोहार बेध नचान है आज। तोहरे ऊपर बहुत दिन से हाथ नाहीं उठाए बाटेन, आज कुछ कइ के तबे मनबो तू। एक तो बेकार के खाना बनाए दे हैं, न वहन मिर्च जान परी, न मसाला, न नून, न तेल, और ऊपर से वही चार ठो बार तूर के डार दे हैं यार। अरे, यसे 100 गुना नीक खाना तो गजोधर पांड़े अपने गोड़वा से बनाए दिया था। हमरे अम्मा जवन मेर खाना बनावत रही, रामो राम, कि मने खा चला जाओ, पेट भर जाए, मन भरबे न करे। अब एक यह बनावत ही कि खाही को न मन कहे तनिका भर। हमरे खाना में कौनो कोर कसर नाहीं है, कसर तोहरे जीभी में है, मुँह में है। काहे से कि जेका बहिरे खाना नीक लागे लागत है ना, तेका घर के खाना समझ में नाहीं आवत। मने वही सब्जी और दाल के फोटो हम फेसबुक पर लगाएन रहा, 355 मनई ओका लाइक किहे हैं। 150-200 जने तो खाली कमेंट किहे हैं कि आनंद आ गया, वाह, स्वादिष्ट सब्जी है। मने देखे में पसंद आइ गए और तुहें खाए में नाहीं पसंद आए। तू बौराइ गए हो सोझे सोझ पांड़े जी, जाओ अपने जीभी का इलाज कराए का हो। चलिया है हमरे ऊपर धौंस जनावे। और जब अम्मा इतना नीक खाना बनावत रही, तब बियाह का करे किया रहा? मनही बनवते खाते प्रेम से जिंदगी भर। अब ढेर नुक्ताचीनी किहो ना तू आज के बाद जब, तो चार रोज सीधे खाना न बनाई, कर्रे परा रहबो, भुलभुलाए उठबो। बस सारा सेखी बहरे निकल आई तहार। एक तो इतना मर जर के मेहनत कइ के खाना बनाओ, और इनके मने नाहीं भावत बाय कुछ। बस शांति से चला जाए अब जहाँ जात हो, बिना मतलब के हमरे मुँहे तो लगबे न किहो, पांड़े का बताई देइत है तुहें। पांड़े जी, ए फेकरू के पंचायतिया में नाहीं चलबो भइया, हैं? हुआँ हमरन तीनों जने के बिना काम रुका बाय, सब इकट्ठा होइ गए बाटे, और तू अबहीं घरै में हियाँ पता नाहीं का बयम्मर नाधे हव। तुहूँ गजबै मनई हो काका। ए पांड़े जी अपने घर के पंचायत से पार पौतै नाहीं बाटे, देखत हो साफे साफ दुआ परानी भिड़ा है भिन्नई भिन्नई, तब दूसरे के पंचायत काम निपटाई है यार। नाहीं काका, ऐसा कौनो बात नहीं है। असल में हम खाना खा रहा था घर के अंदर, एक तो बेस्वाद खाना और ऊपर से हमन एक एक हाथ के चार ठो बार, खोपड़ी भनभनाए गया हमारा, एकदम क्रोध आ गया हमको सवेरे सवेरे। नहीं, अपन बार बार नाहीं संभाल के रखे चाही, ओका खाना में डारे खत्ती रखाए बाटी है, बताओ तोहरे सब बताओ या नहीं? हे पांड़े, अगर तू हमरे खाना के चार मनई बीच में बेइज्जती किहो ना, तब तोहे मुर्गा बनाए के छोड़ब, मनई न बनाए देन त हमहू कलानाथ के बिटिया नहीं का बताई देत है। अरे अब संतोख कइ लियो पांड़े, मने 20 साल होइ गए तोहरे बियाहे का, अबहीं तक तोहार आदत नाहीं परा यह मेर खाना खाए के, हैं? काहे मौत से पंजा लड़ावे में लतियान हो तू? जौनी मेर मिलत बा, जस मिलत बा, धन्य भाग समझो कि कम से कम बना बनावा पावत तो बाट्यो। बहुत जने के नसीब में हइये नाहीं है, वह अपने हाथे भूजत खात हैं बियाहवा के बदिया। तब यका आपन खुशनसीबी समझो, जस मिले, जवन मिले, तवन आराम से गटक जाओ। हम तो कही त खाना खात में आँख मून लियन कराओ। हाँ हो पांड़े जी, कलई काका बिल्कुल ठीक कहत बाटे। अब हमरे लइ लियो, हम नून मिर्चा तेज धीम जानिन नाई पाइत भइया, आदत बनाए लिहन वही मेर के। जवन मिल जाए, जस मिल जाए, बस खाली बना बनावा मिल जाए, उहै खाए के पर रहित है, बिल्कुल बोलतै नाई हन कुछ। इहै सुखी जिंदगी जिए के एकमात्र रास्ता है। तबै देही मांस बाढ़ी नाई, जवन कुछ है उहौ झुराए जाई हो। अब जब गौंवा भर मेहररुए के लंग से होई गए बाटे तो हमही का उखाड़ सपा लियब। चलो तो पंचायत देखी, खाना दाना खा बाद में, चलो। हाँ भइया पांड़े जी, पंचैतिया बहुतै ज्यादा जरूरी है। फेकरू बड़ा अड़बंगिया बाज बाटे। चलो कौनो मेर उनका निपटाइ देई भइया। नीक किया तोहरे सब आइ गयो है, यका हम चार मनई के बीच में कहे चाहत रहन, यनके मुँह मा यक्कहु दाँत नाई बाय, एक ठो दुई ठो रहा जवन बियाह के बाद उहो झरि गए, तो अब हम बिना दाँत के मनई के साथे यक्कहु दिन गुजर बसर नाई कर पाइब। यनका हमार फैसला कइ दो तोहरे सब, बिल्कुल हम रहे नाई चाहित, यनके शकल नाई देखा चाहित बिना दाँते वाली। मने देखत हौ काका, तोहरे सब इनके जबरदस्ती दाँते से का बनत बगदत है भाई? ऐसा जवन यन्हे चाही तवन भरपूर मिलत बा, खेत बारी, धन दौलत, जगह जमीन, रुपया पैसा के हमरे पास कौनो कमी है नाई है। तब दतवा म काहे बाझी बाटी है हमरे, हाँ? दाँत रहे चाहे न रहे, यनका तक कुल जरूरत हम पूरा करित बाय। कह दो दाँते खाती हमें जलील करे के कोशिश न करे काका, नाई तो हमहूँ ऐसा बैठ नाई रहब। ऐसा कैसे नाई दाँते से कुछ बनत बगदत है? बहुत कुछ होत है दाँते से। मने तू देखे में बूढ़ पुरनिया घत लागत हो। हमार बिटिया तोहरे साथे चलत शर्मात है, फोटो नाई खिंचावत बेचारी, केहू के बतावत ओकरे शर्म लागत है कि यही हमार मनई हुआ। अब ऊपर से कहा तो दाँते से कुछ बनत बगदत नाई, ई नाई चल पाई। साफ सुथरी बात कहे जाइत है, ना चली, ना चली, ना चली। और जो चलबो करी तो हम चले नाई दियब। तो फेकरू क दुलहिन, यमहन साफे साफ तोहरे गलती बिलगात बा, कुल के कुल तोहरे गलती है। जैसा अबहीं है तू कहियो है कि बियाहवा के बदिया इनके मुँह में जौन एक दुइ दाँत बचा रहा, उहो झरि गए। तो एक बात बताओ हमें कि जब बियाहवा के सैतिया इनके मुँह में यक्कै दुइ दाँत रहा, तो का तुहें देखे के नाई रहा, हाँ? वही साइत तू इनकार कर दे होती तो काहे इतना बड़ा झमेला फैलत भाई? हाँ, मने देखो ही है, बियाह करत में कौनो तकलीफ नाई भय, बल्कि 5-7 साल बिताइउ लिहिन साथे, तब अब इन्हें दाँते से कष्ट होए लाग। ई तब गजब जबरदस्ती बतुआने तोहरे दुनो जने बाप बिटिया मिलके हो, यह मेर नाई चली है गाँव में। ना, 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 बिल्कुल चलहिन न दीन जाई हमरे लोग। हाँ, मने हो देखो, जैसा जब तू बियाहवा तय करे आयो रहा इनके मोहरवा पर, तब वही लगा दे इनके मुँह खोलवाए के दाँत भाँड़ गल ले रहा तू है। इनके देहि में कै हड्डी बाय, बार है कि नाई है, सींग पूँछ कुल वही लगा दे तू है, देखे सुने काम रहा। तब देखबै नाई किहिन, अब आए है कानून बतुआए बिना मतलब वाला। चाहे एका खरती हरबा हथियार उठाए लिए के पड़े हमें, हम यस ना हुए देब यह गाँव में। पहले हमरा पूरी बतिया सुन लियो कि पहले हरबा हथियार उठाए लेबो, और केहू के हथियार नाई के चलावे नाई जानत। हमार इनका बियाह कोरोना के टाइम पर भय रहा, तब ये मास्क लगाए के हमसे मिला रहे, यही से हम कुछ जान नाई पायन। पहली बात तो ई, और दूसरी बात सरकार के नियम कायदा निकरा रहा, वह समय खाली 10-5 मनई बराते में आ सकत रहे। खाली 2-3 घंटा टाइम मिला रहा बियाह निपटावे का, तब वह 2-3 घंटा में हम मेकअप करी कि इनके मुँह खोलवा के दाँत देखी। चले है कानून बतावे, हम कुछ नाई जानी कि इनके साथे हमार गुजर बसर ना हो पाई तो ना हो पाई। अच्छा हाँ, यका तो हम भुलाइन गयन रहा कि इनका बियाहवा कोरोना के टाइम पर भय रहा, चाहे जौने टाइम पर भय रहा, जब भय रहा तब भय गए रहा। अब का खत्ती जाए सरकार से लड़े भिड़े, हमरे खोपड़ी पे न सवार हुए, हम ओकर जवाबदेह नाई बाटन। हम जस रहन, जौन रहन, इनके समाने ठाड़ रहन, कुछ मुँह मून के नाई गए रहन बियाह करे हम। अब तू हमरे बिटियवा के देखे आए रहो तो मुँहा मून के नाई आए रहो, कह दियो कि नाई आए रहो, हाँ? काहे सहजोरई बतुआए शुरू कर दे बाटो? तोहार गाँव हुए तो मने कुछ कह डरबो, हम कुल मान लियब। जब तोहरे मुँह में दतवा नाई रहा, तब का तुहें खोल के बतावे के रहा वही साई कि नाई बतावे के रहा? अब गजब का समस्या बझाए दिहो हो फेंकरू। तो फेंकरू दुलहिन एक बात बताओ, जैसा दतवा से तो तुहें कष्ट बा, अब दतवा तो आजकल पत्थरे के लाग जात है, वका खत्ती काहे इतना लोड लियत बाटू तू? पत्थरे के लगवाए लिए जाए के 10-5 हजार रुपया जौन लागे तौन खर्च कई के दतवा लगवाए लिए है, तब मनई घत लागे लगी है, बूढ़ पुरनिया नाई बिलगाए परी है। फोटुइया में थोड़ा के जान पाई कि दाँत लगवाए बाटे कि इनका असिल का दतवा हुए। दाँत लगवाए लिए, प्रेम से आपन जिंदगी बिताओ, काहे बिना मतलब के खराब करे में लपटियान बाटे तोहरे दुनो जने। नाही काका, ई पथरे वथरे के दाँत चाहे जौन लगवाए, हमार इनका गुजर बसर नाही होई, हमका साफे साफ कहे देइत है। काहे से कि ये पथरे के दाँत लगवाए बाटे, वह लगवाए के हमरे नैहरे गए रहे, हमरे भाई के बियाह रहा, वही मइहाँ ये कुछ जोर से बोले, बस खट से दाँत भुइमा गिर पड़ा 10 मनई के बीच है मइहाँ। वही सब हमार मौज ले लीन, आज तक हमार सब मजा लियत है, मजाक बनावत है इनका। हमार बहुत ज्यादा बेइज्जती होई गा है काका, अब हमार इनका ना निबही तब ना निबही, एका हम अपने मन में ठान चुकी बाटन। ई पथरे वथरे के दाँत कुछ नाई चल पाई। हमार इनका तू फैसला करा दिया, ये अपने राहे होई जाए, हम अपने राहे होई जाई। सेव, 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 ई तो बहुत ज्यादा गलत होई गए। बताओ, 10 मनई के बीच में जलील होई जाए के पड़ा। तब कहो फेकरू, जब तू जानत रहो कि दँतवा तोहार गिराहिल बा, अब्बे डँड़िया गिर जाई बहरमा, तब तुहें ओका संभार के नाई बोले के रहा? का जरूरत पड़ रही तुहें हुआँ नर्राए के चार मनई के बीचे महिया, हैं? तब जलील कइ दिहो एन्हे बेचारो का, अब अपनो बेइज्जत होइ गयो। ई तब नाई ठीक भय भइया, ई बात तो हमहू का बुरा लाग गए। बताओ, बियाहे के टेम रहा, पता नाई कहाँ कहाँ के मनई जुटा रहे होई, और सबके बीच में तू खोड़हा साबित होइ गयो। अब इहो नाई कि बूढ़ बुजुर्ग बाटो, अबहीं कुल मिलाए के 30-35 साल के तोहार उमिर है, जब मनई जान के कि इनके मुँह में यक्कहु दाँत हइये नाई बाय, तब नाई चले भरे के भइया, एकर कुछ न कुछ राह निकारे के पड़ी। यह मेर तो ढेर दिन नाई चल पाई। अरे काका, कुछ हमरा वाली बतवाए दिया, नाई तो जब कहूँ ये छोड़ के चली गई तो हम माहुर खाए लेब। घर द्वार का जब लीलाम, अब चला जाब वही अयोध्या में बैठ के कलपबास करब, का बताए देत बाय हम। मने दाँत तो खत्ती के हम मेहरारू के हम छोड़ के गए हैं आज तक, हैं? धन दौलत खत्ती सब छोड़त है, दाँते खत्ती केकर मेहरारू चली जाती है, तो हम नवा सुन लिहन है आज। मने मेहरारू तो बारे खत्ती छोड़ के चली जात है, तू दाँते में बाज हो। निकोलू देखते हो नाई, तीन तीन मेहरारू चली गई वही बारे खत्ती, चौथा बियाह भय बावन का, और उहो ओन्हे तिसरिया काड़ा छिया धई के वही बार न हुए के नाते। यस है भइया, उ मेहरारू के ऊपर निर्भर करत है कि उ चाहत का है अपने मनई के देही मा, समझो? अब ई कुल बात न करो तू। हाँ तो भइया, जब तोहरे सब ई बात मान लिहा है कि जवन भय तवन गलत भय, तब यही लगारे एका फाइनल कइ दियो। और हम ई चाहित है कि जवन कुछ फाइनल हुआ तवन यही लगारे कागज पुर्जा मा करिया उज्जर मा लिख उठाए। हम कौनो लसकेटी लगा के राखे नाई चाहित यह मामिला महिया। तो कागज पुर्जा उठा लियो और लिख पढ़ के करो फाइनल। बहुत ढेर टेम नाई बा हमरे लगे। ऐसा कैसे तू फाइनल करवा लेबो? कौनो ठट्ठेबाजी है? तोहरे टेम नाई है तो हमरे सब हियाँ हाथी खजुआवे थोड़ो आए बाटेन। ऐसा है कि फेकरू बहुत बढ़िया मनई बाटे हमरे गाँव के, और हमार पुरान हितौ हुए, तो हम ई मामिला पहिलेन से जानत रहन का है असलियत एकर। यही नाते डॉक्टर घुंघरू का पहिलेन से फोन कइ दे रहन, वह पहुँचते होइहैं। रुको, अब्बे हम एकर निपटारा कइ देत बाय। कागज पुर्जा मंगाए ले हैं, जैसे कौनो मजाक चलत है। बियाह भय बाय, हमहू गए रहन बरातिया 10 जने, सभै गवाही बाटेन। मने बताओ, ई है फेकरू भइया लाखन रुपया के जेवर जेवरात इन्हें बनाए के दे दिहिन, तमाम इनका सुख सुविधा सहूलियत किहे बाटे। अब 7-8 साल के बाद उनका ऐसे तू छोड़ के चल देबो? गजोधर पांड़े के रहते ही ना होई, कौनो कर्मे नाई होई, चाहे लाश बिछाए दे पर हियाँ। पांड़े बाबू, पाए लागी। सुखी रहा भइया, सुखी रहा। डॉक्टर साहेब, आओ तेका निपटारा करब भइया। निपटारा तो खैर काव करब हम, काहे के बुलाए है ई बताओ। तुहें महान रहन, यहाँ हाथी खजुआव रहे नाते बुलाएन है तुहें, चले फालतू बतकही बतवाए। तो डॉक्टर हो तो डॉक्टरिन खातिर तो बुलावा गए होई, फालतू बतकही बतवात बाटे तू। काम करो, ये फेकरू भइया पीछे ठाड़ बाटे, ये पता नहीं कहाँ से पथरिया के दाँत लगवाए लाए रहे। तो दँतवा जैसा जोरे बोलत है, तैसा डँड़िया के बहरवा गिर जात है खटजनी। ओका देखो कि उ काहे गिर जात है, ओकर कौनो रास्ता हुए तो बताओ। वमहन देखे सुने लायक कुछ हइये नाई है काका। अब तो ऐसो दाँत लाग जात है जेकरे निकरे पकरे कौनो गुंजाइश रहते नाई है। मने असली नकली में फर्क कई नाई पाई देखे वाला मनई। इन्हें हमरे क्लिनिक पर भेज दियो, इनके मुँह में ऐसी बत्तीसी बना के लगाए दियब ना कि यह अच्छा से अच्छा मनई नाई भाँप पाई कि इनके दाँत लगवावा है कि मने जाम है। ये तो भइया तू पहिले कहाँ हैरान रहे इतना दिन से? वही दाँतन खत्ती इनका मेहरारू छोड़े भागी जात बाय, इनका जिंदगिया तबाह होए के कगार पर खाड़ है। तू एक काम करो कि इन्हें यही लगारे अपने साधन पर बैठाओ, लइके चला जाओ। और इनके मुँह में बत्तीसौ दाँत इतना पोढ़े गाड़ दियो कि इनका मुँह फूट जाए लेकिन दाँत न गिरे। अरे का बात करत हो काका, हम इनके मुँह में ऐसा दाँत लगाए दियब ना कि चाहे इनके देहिया भरे क हड्डिया टूट जाए लेकिन दँतवा नाई टूटी यक्कौ। चलो भैया, चलो यही लगारे, चलो साथिया, विलम्ब न करो। हाँ, जैसे दँतवा ये परमानेंट वाला लगवाए ले हैं, तब तो तुहें कौनो तकलीफ नाई है ना फेकरू क दुलहिन। यही लगारे इहो मुकर्रर कइ लो भाई, नाई बाद में कहें नकली असली आए बा दुनियादारी बतुआए। नाई, हम कहे नाई मानब, जब तक अपना जाँच पड़ताल नाई कइ लिया, देख नाई लिया ढंग से, तब तक हम एपहर कौनो फैसला करब नाई, एका पहिले बताई देइत है। ये तो वक्का जाँच पड़ताल करे के बहुत आसान राह है, हम बताइत है का करो। फेकरू भइया, तू जाओ बत्तीसी लगवाओ, और जैसा लाग वाग के दुरुस्त होइ जाए तैसा आओ घरे। और इन्हें ऐसा दाँते काटो, भछ लियो एकदम से, मुँह भर मांस निकाल लियो इनके बहिरे। बस तुरंत ये जान जाए, ओकरे बाद उमिर भर चूँ नाई करिहैं। ऐसा कैसे दांते काट लिहे हमरे बिटिया के? कौनो मजाक चलत बा, हाँ? हमें का समझ के रखे हो? हम रिटायर्ड पुलिसकर्मी हुई, मैं थाना बुला ले, फौज खड़ी कइ दिया पुलिस क हियाँ, जो हमरे बिटिया काटिन कुटिन तो। राम खिलाड़ी बाबू, यस है, ई दो तरफा बतकही न बतवाओ, ना बात हो जाई खराब। अब जैसा फेकरू काटे पीटे में असमर्थ बाटे, तब तो तू अपने बिटिया घरा छोड़ावे के तैयार हो। जब हमरे सब कौनो जतन लगाए के उन्हें काटे पीटे लायक बनाइब, तब आखिर ओका चेक करे कौन रहा है? तोहरे बिटिया कैसे थाह लागी कि वह काटे पीटे लायक होइ गए है? एकर यक्कहि राह है, जब वह एन्हें पुरहरे काट लिहैं एक दाईं, तब यह जान पइहैं कि उनका दांत पुअड़ बाय, मजबूत बाय। तब एकरे बीच में तू न पड़ो। वैसा जब बिटिया घर में बाप महतारी का हस्तक्षेप ज्यादा होइ जात है, तब वह बिटिया घर चले के नाम नाहीं लियत। अब तू यह बीच में न पड़ो, वह काटे, वह कटवाओ, वह जाने, वह जाने। समझो कि नाहीं समझो? अब जाओ तू अपने घरे, हमरे सब यहाँ से जौन कुछ होई तौन संभाल लियब। ठीक बा भैया, जब तोहरे सब यह चाहत हो, तब यह हुई अब। इहै हुए में भलाई है दुइनों परिवारन का, समझो कि नाहीं समझो? फेकरू, तू आखिर अगुअरत का हो हद भय नहीं का? ऐसा रुपया पैसा न हुए तो गजोधर पांड़े 40-50 हजार हरदम जेबिया में धरे रहत। लिया रुपया और जा फट से आपन दांत लगवाए का आओ।